बनाए खाए ढेरन बर्तन कुराए हैं, अबहीं धो के धरी हूँ और तुरते फिर आगा लगा देहे। दिन भर घर भरन के बस खाए हगन के अलावा दूसर काम नहीं है। बियाहे के पहिले जो कबहूँ अम्मा कहि दे कि बिटिया धो ले, तो अहाँ बिटिया कहाँ सुने वाली रहे। चलतू मटक के बाहर चली जाती रहूँ। अब तबहीं आऊँ जब बर्तन वर्तन सब धो जाए, धो मांजि के धरी जाए। अब कहाँ भागूँ? वह सब मोरी निकरी रहा है। जैसे हुन मैं बर्तन छोड़ि के भागि जाती रहूँ, तैसे हिन घर भर बर्तन खाए खाए धरि के भागि जात ही। घिसत रहो भैया, घर मा दिन भर पाँव न रुकते, ए ठई ओ ठई मटकावत घूमती रहो चोटैया। अहन 8-9 दिन तक चोटैया नहीं बांधे मिलतिया कामे के मारे। हुन बजारन बजारन घूमती रहो, अहन बखरी बखरी घूमत हियो। कहे? हाँ, का आए? कब ते तू बुरुर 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 लागिया, और अबे तक तो बर्तन न धोई गे।